हाथ न रखा, खलत है मौसिया, तुहूँ समझता है ये नहीं दस कौनो। पागल खिलाए बोलाए यही। भाई, करा अपने मन से, वाह, वाह। करा अपने, सुन ला साढ़ू भाई, बर्दाश्त कहाँ होत है यार? अरे। ते आए ना, तू हमरे मेहरारू जौन अटे, हाँ। गाड़ी के लगे बैठ के बतलात रहा, फिर जाके तू अपने बगली बैठा ले, हाँ? खोलवाया जिन, तोका बता देता ही हम। नहीं जिन, खोला जिन। का जनी का करे लागत ही, इनका 1 घंटा तैयार होए में लागत, कतो जाए के होत तो। बरबरात का, एक जनी कहीं चलब चलब तो सबेरन से जौन अबे तक तैयार ना भई, 1 घंटा होइ गयो। अरे तो मेहरारू के सिंगार जानबे करत है, काहे को सिंगार पटार कर लें, काहे के नचतन। अरे अब पतोह आवे लाग, अब कवन सिंगार पटार इनका? आवे लाग तो खावे जिन करा। हाँ। हाल ये है। जाई हम। देखो वहाँ तैयार भैन, पैंट कुर्ता पहिरन चला गए। मेहरारू वहाँ काहे के टुन्ना मुन्ना लगाई हैं, करी हैं, तो जींस की हैं, साड़ी पहरी हैं, पिन लगाई हैं। यह तो सबसे बड़ी कमी है बा, समझू? अब बिना पिन के एक्को साड़ी रहबे ना करता, सरकत रहा। चला, चलबे? सब फैशन। तैयार हो जाऊ? हाँ, तैयार हो गए। का देखत हा? कवन उन्ना टुन्ना ये लगाए हम आई देख। का ये का कर, तो का तैयारी होत रहे और काम नाहीं हमका करे क्या? अच्छा। नहीं तो सोचे था तैयारी होत ही। तो दुलहिन का करती हो, ना करत रही का? अबहीं दुलहिन रोटी पानी करिए, गोरू बछरू ना करिए तोहरे। अच्छा भैया, भाषण जिन द्या, जाई हम तई गाड़ी साफ कर ली तो जा। चलते हैं। और जौन करे खो कर लिया। ठीक है। चला चलता ही जानती है। चलता ही साढ़ू भाई गाड़ी ले ले। अब पाए यहाँ गड़िया जौन नहीं कही ना। अलाई चलता ही 10-15 दिन रख इधर और तेल ओल भराए हुई है। अच्छा, तेल भराए हैं, तोहरे भी नहीं भराए हुई हैं। तब का भा, हम कहत ही। तबे तो हमरे जान ला पितकोपे चढ़त है गाड़ी पाए हैं। गाड़ी पाए, तू तो कुछ पाए है, का पाए, का पाए ही? संतोष करे के चाही, तोहरी के नाहीं, नाही। बस करा, संतोष का करे ही, का करे ही? बताओ, गाड़ी पाए हैं, चढ़े के पावत हैं। अच्छा, एका बताओ, सोना ज्यादा कीमती होत है कि गाड़ी कीमती है तोका? तू ढेर की जिन बकवास कर। हाँ, ना बोलब, चला। हाँ, चला, बताई। हाँ। पहुँचे वाला है। साफ कर ले ही। बताई आज। चला। यार, देखत क्या? कसो साढ़ू भाई, जय राम। जय राम, जय राम। जीजा नमस्ते। नमस्ते, और? ठीक है जीजा, सब। का हाल है? सब ठीक है। और साढ़ू भाई? बस बढ़िया, कैसे हो? पैदल है, कहाँ निकल रहा? अरे बस जात रहे रिश्तेदारी। अच्छा, वो जौन तोहरे मामा की ये सदिया पड़ी है? हाँ, बस हाँ। जात रहे हियाँ। हाँ। हाँ। हमहू के जाए क्या है? कहाँ? अरे नहीं, तो का हमारे नान का, तू बताओ, बताओ। साढ़ू भाई। हाँ? गड़िया ये इनके चाही। मामा के बिटिया का है ना, हमका तू आया है बतावे, तू जान, का भा? का कहे, का कहे? ते कहे गड़िया ये चाही। का चाही? गड़िया ये आई ले जाए। कथा बिना भैया तू ले जाबे का? अरे मतलब कि नेउतवा हिसका ही लेबे आराम से, ओकर बाद पहुँचा देबे। काहे हम कथा से जाब हम पैदल, कहाँ गए तोहार खटारवा? अरे यार साढ़ू भाई, देखा उ सब जिन बात करा यार, जौन चीज बीत चुकी है तू वह बात खोदत है। अब हमरे पास वह रही जान ल्या, तो लेकिन तोहरे पास बाऊ है तो अपन वही से चला भैया, हमका जानता है। हाँ। 20 ठी काम है, हमका कुल दौड़े उड़े के रहत, भागे दौड़े में काम ज्यादा रहत हमार जाने। हाँ। खराब हो गया, बनवा था कि ना, का हो? साढ़ू भाई, समझा करा करा। का एका समझा? लई जाब ना, हाँ। हमार पोज बन जाए। हमार पोज का होए? हैं? हम पैदल जाई हो? अरे देख ले के गाँव देश में लई लेते हैं ज्यादा ठीक है। देखा, हमार तो हाथ रिश्ता, साढ़ू के रिश्ता है ये है। हम तोहरे, तू हमरे, हैं? हम तोहसे न बतला पाउब, रुका। ए प्रताप! रुका, बेटवा ना बुलावत है। कहाँ दीदी है? बाटी। मालिक तो तू ही ना, हम कहत ही। अरे यार, वो बात नान भैया, बात समझा करा। हाँ। कहो, तोहरे मौसिया आया, मौसी। जय राम, जय राम, जय राम। नमस्ते। जय राम, जय राम। और मौसी? ठीक है। और का हाल चाल है? बढ़िया है। वही जौन तोहरे अम्मा के मामा के हियाँ उनके बियाह तो हियाँ बरा है। का करे आवत? अरे यहाँ कहा तहाँ गाड़ी यार, हम जाब, एक काम करा, यार, एक बात हो जाए। हाँ। तोहरे अम्मी तो जात यहाँ। हाँ। तोहरे अम्मी, तोहरे मौसी, आ हम तीन जने गड़िया से चला जाब। ए टेम्पू पकड़ के पहुँचा तू जाने, पानी उनी पिया दे, हे, लिया चला पानी। बैगिया लाई ले, ले जाया मान ले। बैगिया को हम धर ले रहे बात है। हाँ? कुछ नहीं। हाँ, कहा तो हाँ, ठीक है, चली जा। चला, ठीक है, आवा, पानी वानी जा, पिया। जा। हाँ, चला, चला। जा, आवा, पानी आवा, वानी पिया। मौसी, आवा, मौसी। जा। साढ़ू भाई, पोछा ओछा तनिक तो देखा। जा पनिया पीबे, हम कहीं का बतलान। इनका करें? गड़िए ले आए हैं, कहें ये गड़िए चल रहा, अपन गाड़ी बिगाड़ के रखे हो, बनवाते ना। बनवा नहीं सकता। नहीं, बनवाइए ना, कहें ऐसे चलन नहीं। अबे जब हुआँ बियाह पर रहा ससुरारी हुआँ, तब जब से पाए यहाँ तब तक चुकी न जाए, तब तक का करिए? तो कबाड़ के घरे है ना, कहाँ बनवावत है? यह तो बतिये है इनके अंदर कमी। कहें चला जौन है जीजा से ले लेबे। अरे चला चल भाई। नाही तो हम बहुत तैयार है। चला वह दीदी तोरी बाटी जल आवत है, हम ये गड़िया साफ करके। आवा मौसी है। अम्मे, ए अम्मे, अम्मा, पानी लेके आवा, यहाँ मौसिया है रे। रुका देखी तो ना, बैठा आइए, हाँ। यारा ओरा एकदम चेंज हो गई सब। पहले आ रहे सब दूसरी तरह रहन है। यस, बहुत आराम से बैठा है। बैठा? का कहन? वो आगा है, बुलावे गा है अपने अम्मा का। का कहत, कुछ कहत ना रहे? का कहत हम, कहत हम उग जाए का है और का? गड़िया अगर मिल जात ना। गड़िया जब उन्हों जाए का है तो जानता है ना। अरे हम बात ये करना चाहब गड़िया से ना, हमार इज्जत डाउन हो जाए, समझा करा करा। इज्जत डाउन हो जाए तो अपनो बनवा लेते हैं ना। हमहू खूब लंबी लंबी फेंके कि हमरो नई गाड़ी खरीद के। ऐसे नहीं फेंका जाता। सोच रही है गाड़ी। और? बस एकदम बढ़िया है। और बिट्टी? ठीक है दीदी, नमस्ते। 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 बैठा जीजा। अरे तू बैठा, बैठा, बैठा। ए, बैठा। तब हम। चला, पी ले। ला साढ़ू भाई। ले। अरे, अरे, चुप मारते, अबे हम खाए हुए हैं, तैयार हुए, दोनों जने हो हम ना गुड़ ना खाई। कुर्सी लाए दे बिट्टी, बैठ जा। ए, लइके आवा, बैठ जाओ रे, हमहू आई जा। बैठा, आवा बैठा। हम कहा था कब निकलबा तू? तू वो कहती जिन बैठा, तू ये कहती आवा। और हम चल। सड़ुआइन तू यारी आवा, गड़त होए, और हम चलत, तनिक साड़ू और हम चला। आवा, हियाँ बैठा तू, आवा, है ना? पानी ले, पानी पिए। पनिया पी ले भैया हो। ले मौसी, बैठा है पा। तीन कुर्सी कैसे इकट्ठे बे? अरे वो अपने रिश्तेदार के कहत ना, ऊंच देख चाही जगह बैठे। ऊंच देख चाही तीन तीन। रिश्तेदारन के तो कहत है। कहत है कुर्सी बैठ के कोनो दिक्कत ना है ना। अरे वो कहाँ के बात, कहाँ तय मारत है। अबे एक बचपना गाना है। बैठा मौसी, ये पत बताई। नहीं, ठीक है, बैठी यहाँ भले है, कोनो दिक्कत कुर्सी बैठा, जा, बैठा, अरे आराम से बैठा। अरे, ओपे आराम से बैठ जा, कौनो दिक्कत ना है। का बा है? बैठ जा प्रताप पे। बैठ जा भैया, तय। इन्हें बैठ जा। कुर्सी पे बैठे की इच्छा हो तो हाँ, तू कुर्सी पे बैठ जा भाई। कै बजे निकलबे, का बतावा, हमका बताई तू। हम अब यहाँ तैयार होता है भाई, कुछ देर में निकलब, तू मजे मजे की तो हम तो कहा चला। हम मौसी के साथ है, आओ। कितना बसे से चला जाए हम, तू ना, बतला। नाही, हम बसे ना जा। तू कहाँ जा? यहाँ घर के रहे रे? घर रहे खोए? नहीं, हम दोनों जने जाता है, तू वहाँ दुल्हन रहा रही है। हाँ। साड़ू भाई, बात सुना, पहले बात सुना हमारे, पहले बात सुना हमारे। हाँ। गाड़ी हमका द्या, और हम गाड़ी से दोनों प्राणी जाते ही, कहते, हाँ, भाई, बात समझा। अच्छा। ओकरे बाद तू बस या टेम्पू कर लिया, वही से आराम से आवा। हाँ? बात समझे कोशिश करा बस। कहा था ही मौसी? हाँ। जौन तोहरे रही ही, अरे ओके बात जिन करा यार। हम गड़िया पाए रहे, हम आई दे रही हूँ। वही तो कहा था ही। अरे गाड़ी ओड़ी भैया वो खराब हो चुकी है। एक नंबर, लेकिन तोहरे ऊपर उ लागत भले खराब हो, का आवाज हमका बहुत। हाँ, तो बनवाओ तो ना है, जान ला, जान ला, बुलेट का आवाज दे भले नहीं। हीरो गाड़ी। देखा ओकर साइलेंसर निकल के रहा जब तक सुने रहे पट, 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 बता, बता। कावासाकी आटे हु तब के जमाना में कावासाकी एक नंबर बैठा हमका एक दाल याद आत रहन, जान ला गड़वारा, चला गई, जान ला बुलेट पे बैठा। आरी बगल वाले देखत रहा हूँ। एकदम चीरत जात रही। हम ही कहते समय ज्यादा होता है, हम कहते हैं भाई निकले क्या है, अब एक रिश्तेदारी और वैसे होई ले रास्ता में भाई, और गाड़ी दे हमका चाबी, हम निकली। अरे यार, हम कहा गजब तो का गजब मनई है यार तू। फिर देखा भाई, ई सब बात जिन करा। कौन बात न करी? हमका गाड़ी कहाँ दे? यार, ये हम सब खुदे जाते हैं, जा बसे तू। गाड़ी हाँ। सुना, हम, तू, अरे सड़ुआइन, तीन जने हम आ जाबे। हम ना जाए, गाड़ी हमका दे बस, सीधी बात यह है। आई, सुना बता दे, ये मेरे ससुरारी गाड़ी है। ए, देखा। हाँ। ससुरारी गाड़ी है, उनके कहाँ क्या, उन्हों ससुरारी पाए रहे हैं। हम सब ना जानता ही। नहीं बतावत है। अच्छा, एक चीज ही बतावा, ससुरारी में पाए हैं, तू हमका दे दिया, तीनों बैठा। तू से पूछे ना कि जीजा का लेबे, तो तोका तक गाड़ी दे रहन, तोहका अंगूठी देहेन, इनका अंगूठी देहेन। हमसे कहेन कि जीजा का लेबे, तो कहेन गाड़ी लेत हो, गाड़ी ले लिया। हम कहे भैया दइ दे, हमका मतलब गाड़ी न जौन ते चढ़े ओढ़े क्या। तो तू कहो, तोहरे बियाह में का हम ना, हमहिन सब कुछ करे धरे वाला, कुछ आवे जाए वाला, तब अब आज जौन अटे तू हमन के कहानी बतावत हा। पहले बात साढ़ू हमार समझे के कोशिश करा, पहिले के बात दूसर रही ही, अब के बात दूसर है। पहिले बहुत सस्ता के जमाना रहने, अब बहुत जमाना बदल चुका है। एका समझा, गाड़ी कीमत लगावा, ओह गाड़ी कीमत लगावा, तो कितना होता है, पहले ही बतावा। तू तो अंगूठिए पाए है। ये बतावा। दोनों परानी अंगूठी पाए है। 50-50 हजार का अंगूठी तोहका दोनों जने के देहे यहाँ, हैं? 1 लाख के होई गे, वह का कहा थी अंगूठिए, आ 1 लाख का हमका गाड़ी देहनु तो बराबर होई गे ना। देखा, ई सब ना, ई सब परपंच ना अच्छा लगता, सीधी बात यह है। तो हमा का हुआ, एक काम कर, दोनों जने अंगूठी उतारा या तो लेहे हुआ, तो लई जाई बेच के गाड़ी लाई तुरंत। देखा, इनका समझाओ भाई, देखा, ई सब कटवाइटी बहुत कम अच्छी लागत हमका भाई। गाड़ी के मोह है तो कत भाई तुरंत मौसिया लाई भाई, देखा, सीधी बात यह, ससुरारी हमरे पाया गाड़ी, और कतो ना पाया। अरे आटे, लेकिन भाई देखा। नहीं, जैसे तू कहा था कि ससुराल में पाए हैं। हमरे मामा के घर आया। नहीं, ये नहीं ससुराल गया। तू तो यार उल्टा बोलत हा साढ़ू। का उल्टा बोलते हैं, पहले ही बताओ। हमें नहीं सढ़ुआइन के मुँह देखा था ही। ये ऐसे उल्टा बोलत। मतलब? मतलब, अरे, मतलब, इनका मुँह हम जान ले देखत ही, और बाकी उस बात में। साढ़ू बा जान ले, ई सब अच्छी बात ना होएगा, जान ले तू, बस। काहे भैया, ये हमार नानन से इनका हम जौन आटे खिलाए बोलाए यही, अबे तू आया हमका कहानी बतावे? हाँ? नहीं, इनके चलते हम रिश्ता तोड़ दे। मतलब तू हमका समझाबू? का समझाओ? अरे। तो हैं? बोलता है ना। अब तू हमका समझाबू? अरे यार साढ़ू, तू तो, अरे हैं? यार, जा, बाबू, हाथ ना रखा, खलाता है मौसिया, तुहूँ समझते है ये नहीं ना। पागल, खिलाए बोलाए यही नानन से। आगे छोड़ के रहे, बतावा कहा आज बियाह हो गया है तो। कहा अपने मन से, कहा अपने, सुन ला साढ़ू भाई, बर्दाश्त कहत होत है यार। अरे यार, हाँ। रिसिया आ जात, हटा। हाँ। रिसिया जिन, तू एक रिसिया नहीं, जितना गरिमा जिन पार करा बस। हाँ। कौन हे, देखा है तो मतलब यार। गाड़ी ना पाए तो भी इतना करत है। और का? एक यही गरिमा। गरिमा होइए क्यों इनका? के आ? अरे हद पार करता है और का? अरे। साढ़ू भाई तोका जान ले बहुत अच्छी तरह सम्मान कर। हाँ, बस जान ले बस। अरे तो तू छुटवार साढ़ू है। हाँ, अच्छा, एक काम कर, तू जा, तू जा पैदल, हम लिया क्या बताई सढ़ुआइन के, चला। जा तो है, ये का जानता है तू? जा। चला। पानी उनी पीबे? चला, देख ले, कोनो सम्मान ना है हमारे यहाँ। इनका रहा। कहाँ चली तू? तू चला बताई पैदल हमरे साथ, चला देख ले इनके बात व्यवहार। जा यार, जा। जा, हम लिया के आओ तू। या अपने दीदी के साथ है, यहीं जा यार, तू जा, जा ना। इनके बेमतलब यार, साढ़ू जा यार, ये तो यार बिना ऐसे न मतलब चल रहा है। इनके बहुत जल्दी गर्मी चढ़ जाती। अच्छा, चला जा, दुनिया खा, जा, इनका बिट्टी को निकाल दे, खा वो ले, ओकर बाद जो नट है। कहा था ही बाबू। हैं? देख लेता घर में ताला वाला मार देना, हमहू चली का, सब जात हैं, हमहू। चुप रहा, अच्छा काम करा, हम सबे आज जात ही, बारात भियान आए बेटवा, तू भियान दुल्हन के लिए आई, संझा कहीं चला आया, जाना? चला ठीक है, उनका घरे कह दे रहा का मतलब? का? काहे का? आए चली आए, उहो तनी घूम टहल ले, कतो बेचारी जाए आवे नाही पावत, माई रहिए दुआरे। आ देखा ना गौना मा। अरे यार, ठीक। आ रही बारात। अरे वो, अरे हुआँ का हम तू सबके रहबे तब। अरे। तोहरे अम्मा रहिए सथवा, उनके साथे साथे रहिए। ओकर सब घरौ तो रहे के चाही केहू का। तू ई सब कहानी हमका ना बतावा करा, समझ गया कि ना? का कहा दम लिया, तिनका त ना जा दे। और मौसी, हाँ। तू कब आऊ? अबे just औती नहीं। भले यहाँ? हाँ। और सब घरे सब हाँ, सब भले यहाँ। तोरे मौसी एक साथे आए, वो टेर्रा चला गए हुए। काहे बिना, का हुआ? अरे, वैसे उनके बहुत जल्दी गुस्सा चढ़त, जाना तो उनका। हाँ, थोड़ी थोड़ी बात पे गुस्सा ही जात है। चला बर्तन धो लू। हाँ, बर्तन में धुलत रहे। चला फिर निखार दिखा ले बिट्टी के। आवा। अपने आप के वार्ड गवर्नर समझत हैं। हमरे ससुरारी में गाड़ी पाए, हमारे के चूतिया बनावत हैं। तो आज इनका हम खैर न करब। अपने आप के वार्ड गवर्नर समझत हैं। आवा। ए साढ़ू भाई, गाड़ी हमका देता कि नहीं, पहले ही बताओ तू। ए प्रताप। तू अपने आप से लॉर्ड गवर्नर लगावत, तो हमरे ससुरारी गाड़ी पाई आई। अहो, तू तो गया, हैं? तू तो चौंका ही चला गया, हाँ? चौंका ही? तू अपने आप का समझते हैं, लगावत का, पहले ही बतावा। उनका सबके हमू चला हम बताई। तू शांत रह तू, जब से आए ना तू हमरे मेहरारू जौन अटे, हाँ। गाड़ी के लगे बैठ के बतलात रहा, फिर जाके तू अपने बगली बैठा ले, हाँ? खोलवाया जिन, तोका बता देत ही हम। नहीं जिन खोला, जिन चला हमें। अबे जौन अटे बराती में करारी न करे, बैठ के बतलात रहा। चला यार, इनका ले चला, हम तो बताई। चला, तू खटिया पहुड़ावा इनका। अब, अब, अब। अरे इनका छोड़ दे, साढ़ू भाई छोड़ दे, कौनो बोकड़ी है जौन पकड़ ले आप बंदे का, हैं? बांधब ना यार तू। एक जान ले हम। ये खटियो बिछाओ। साले भद्रा आज उतारी जाए तोरे दुआरे। चुप से। माँ मूड खराब कर दे यहाँ पे। हो, तू बैठा ही। ओका, अरे यार। तोका सब हम जानता ही, हियाँ हम लेटे नहीं आई, तोका बता देता ही। का करे आया हम? हाँ। ये चौंके आ रहा तू। चौंके ना, तुम्हें ससुरारी गाड़ी ले ले। हमें जान ला खरे जम चुभा था रह गई क्या? ऐसे तोरे मामा के बियाह में खूब नाटक कह रहे हैं, समझे कि नहीं? हियाँ ऊपर का करे भाई, चला जाता तू। ये परे गिरे पी लेंगे ड्रामा। गाड़ी का कर रहे हैं ससुरारी, बता दे बस। तू ना पा रहा ससुरारी गाड़ी। तो हाल है, है ना? देख लिया, देख लिया बिन कहीं। देखा तो जीजा। चुप! ते बोलबे हमसे? गड़िया पाया, अंगूठिया पाया, ओ खाली गड़िया, गड़िया। तू सिर्फ हमरे मेहरारू चक्कर में उड़ा दे बस। हेमू, हेमू लखा, हेमू सुना, पकड़ के चचुरवा तहा भाई हम लइ जाबो ही का, अरे। तू का फेंक देबा साढ़ू? देखे। खड़ा होए की हिम्मत पहले तू करा, समझा? हम तोका बहुत अच्छी तरह जानी थे। का जाना थे तू? बता, का जाना थे? का जाना थे हमका? ऐसे भैंस ले ले, हम कुछ ना बोले, कुछ ना बोले। देखे, अब इनके दुनिया छछंद बाढ़े। गाड़ी तू ले ले, हमरे नजर के सामने, हमरे आँखी में चुभत गया गाड़ी। हम कहा थे, तू ले ले होता गाड़ी, दोनों गुठी दे दिया। कौन आवत है? कौन आवत है, क्या होता है? जी, हमार जीव भी जाए। जीव ना बाय हमार। एक काम करें, दोनों गुठी दे देगा। तोरे ऊपर हमारे जान ले खून खौलत है। काहे बरे? बता दे दई तोका हम। अरे भैया, पी ले, बात मत करा, चला रखा भैया। अरे ये तोका बता दे दई। बैठते नहीं। ये बैठ जा। जाए दे, उनका सबको जाता हाँ तो नाटक करा था। अपने मन को हो गया है। का मन को, तनिक हमारे बगली बैठ गई तो जो नाटक तोका बहुत खराब लाग गवा। देखा दई तोका सबका ना। तोका इनकी बात ना करे क्या बस। अच्छा, हमका बचपन से खिलाया, उनसे बात ना करी, हम बतावत हो। नहीं, तुम मेरा उनके देखत ही हम। हाँ। का देखत है, फालतू आरोप न लगाओ, हमार सढ़ुआइन यही, समझा? कहा मेहरारू है तो उनका सढ़ुआइन यही, उन्हों को पद परत है। हम समझानी तू सब कितना बड़ा लग्गू चंद हम जानी थे। यार, ये तो अब बिना मतलब वाली। बाबू कुछ बोली, इनके मुँह लागा जिन, चला तो चला। हाँ, उहे कहा था। समझा? अब मौसिया हो, आराम से रहा, यूं भलमनई गाँवा कहा। तो हम तोका चोर चंडाल दिखा दे का बे? हैं? वाह भाई, बे ओए भाषा हो गदेला या ओका का तू बहुत अकड़त हा। एक बात सब भूल जाता है। तो हमसे बात जिन करे, बात क्यों जिने? हमरे गाड़ी निकाल ला, नाचत गया है, पर दिमाग मत तू ले ले। हाँ, लैलीन है तो हमका देहन तो लैलीन, तू ना दे यहाँ। दोनों अंगूठिया दई दे, गड़िया ले। उहे तो हम कहा तही। जवान तो तू पूरा परिवार आ, मेरे का जान भी अच्छी तरह से। अरे यार। चालाकी कर, नहीं, केकर चालाकी करे, बतावा, हमसे बतला। अब ज्यादा बोलता है साढ़ू, ज्यादा जान लिया। यह सढ़ुआन होए, वह ससुराल होए। नहीं। यह पानी उतारे। चौक लेंगे। यहाँ। बेइज्जती? कौन बेइज्जती करता है, बताओ हम कहते हैं। अरे यार, तू, हे प्रताप, इनका ही सोई जइहे वहीं, तो सबेरे दुनो जने आया। मौसिया हो, इनका सबके जाए दा, कतौ जात की नाटक ना करा करा। तो नाटक हमसे जिन करा, तोका साढ़ू बाप बता दे बस। हम हियाँ आई। तू काने वहाँ रख दिया, जहाँ हमारा खून खौल गया है। अरे यार, वो हमार सढ़ुआइन आई, आवा, आवा हेमू। अरे, हाथ भी लगा दो ना, खबरदार। अबे ऐसे जरूरत नहीं और तू गा। हाँ। अरे सढ़ुआइन नहीं है, जाने। जीजा, इनके पूरी रास्ता हम समझावत किया है, लेकिन इनके का एको पल्ले पड़ा है? हम अपन नजर के ऊपर ना डाले के जान ला गलत। हम केकरे ऊपर नजर डाला? हाँ। यार, तू दिमाग खराब के। हे यार, इनका संभाल, आओ चली। चल, जहर ना ढाई दे भाई, हाँ। कई दिन हाथ जी लगाए ना, ठीक ना हो। हाथ ना लगाओ, जा। हाँ। बस, जाई। तू नहीं जाबू, हमरे साथे चलू, बता दे। तोरे साथे अब ना पहले होश में आई जा। अब चला। बे, यहाँ चला, हाँ। इनका भैया तलिया क्या दिया? चला। भैया, इनका लटा दे, बस वहीं। इधर ध्यान ले, अब ठीक ना हो, अगर एको कदम आगे निकाल दिहू तो ला दे। शांत रह, शांत रह। कहा था अगर कहूँ तो जिंदगी में लौट के नहीं। अरे नहीं के, ढकेला दे हमका। रुक तो भाई। कहो, हट गया, हट गया भाई। आवा बैठा भाई। चला बैठा। बैठ जाओ। बैठा दीदी। चल। या देखा, या देखा, इनका बीच में फिर बैठा ले है ना। ये तो आज कला हमका नीक ना लागत, या तो बता देते। हम कहा थे इतना बैठे, चुप। थोड़ा सा बताई। पर ये मैं मटिया आ जाए कपड़ो। हम ही कहा थे। हाँ। हम चौक ले गजब नाटक मचाए हैं। कहा थे। हाँ। जब ये हियाँ बैठी हैं, तो इनका हियाँ बैठाए लेना है, ठीक है। तू पहले बता, हमका हियाँ काहे बैठा अपने? अरे भाई, अबे गदेला ही गिर जाइए कतो तो पीछे से। तो हाँ, हम अच्छी तरह जानते ही। इतना पहले यहाँ हम तोका बता देत ही। अब साढ़ू भाई बिछड़ गया, अब तू हमारा साढ़ू है, जान ले। हाँ, हम जानते ना, तू बता दे। अरे कहाँ अबे यार, हम कल जा यार खटिया पर। हम और सुना, हम बहुत बड़ा गुंडा ही। हम खूब जानी तू कितना बड़ा गुंडिया, ले जा। हम तोका बता दे भाई। जा। ले जा। हम एका जान ले, तू बता दे। जान ले, इतना रद्दी मनई है। ले जा, जा। अब ऐसे पगला थी। अभी ही उनका परेशान करेंगे प्रताप का। रह जा भाई, वो सो जाए। हाँ, ये है। इतना तो चौंकत हन। कैसे रहा तू? कैसे रही, कैसे बैठा। झेली थी हम। दिमाग खराब करे यहाँ। चलो। चलते हैं। बे, छोड़, छोड़ हमको दे। पहले चला वहीं छोड़ा। सुन बे, तोका हम बता देते हैं। तोका हम बता देते, सुन बे। तोहार बाप हमरे मेहरारू के पीछे पड़ा है, तोका बता देते हैं हम। एक बता दे, समझाए ले बस तू। तोहार गलत सोच या बस, ऐसा कुछ है ना, गलत सोच तोरे बाप की है, हमरे साढ़ू गलत सोच गया, समझे कि नहीं? सब सही बात, तू गलत गलत उठा सोचता है, गंदा सोच। पी ले है, ऐसी तो ज्यादा तोहार दिमाग काम करता है। काम नहीं। ठेल देहा लाग कर यहाँ में आई। आज हम एकदम इनका हम ताड़ब। केका? साढ़ू भाग अपने। तू अब वहीं कतौ न जावे, लेटा, कल हमरे साथे चला शाम की। लेटा। छोड़ बे, तैने दिन बे। का न जानब? बिहार में तोहार बाप हमरे मेहरारू के साथे साथे रहत रहन। ई सब कोनो बात क्या है? अरे तो सढ़ुआइन यही, वो साढ़ू है न, वो न रहिए तब के रहे, बतावत है। हम तोका बता देत ही, इनका समझा ले ना, तू कच्चा पड़ जाबे, कौनो दिन का बता देत ही। हाँ, चला, हम समझा लेब कल। हाँ, इनका समझा ले। लेटा, कल चला जाए शाम की, हाँ? जीव भी आयल है ना, पूरा गाँव पी लेंगे ये सस्ती वाली, एकदम मारे हैं।